देत हो? रोज ही नास काटा अपने महतारी के लगे सोत रहा, आज हमरे लगे मरे चला आए है। जो राती में पेशाब किहो होए हमरे बिस्तरा पर, तब तोहार हम बताइब, ई खटिया पर से ढकेलब, मूड़ ऊड़ फूट जाई। चिंता ना करो बड़की अम्मा, 2 दिन पहिले हम पेशाब करब छोड़ देहे हैं। हमार मम्मी झरवा के एक ठो गुल्ली पहिराए हैं हम्मे, तब से हम पेशाब नाहीं करीत। आय, ई केस गुल्ली हुए रे झिनकी, कौने बाबा दाई के लगे गए रहू जे पेशाब रोक दियत है? हमें नाहीं बतायो बहिनी। रहै देतियो बड़की जीजी, उ करेठो छिनकाटा ओकरे बड़ी बात आवत है। अबहीं कलिया कुल कथरी चदरा मूत के भेर है, धोएन सफाएन है। एक्के ठोरे कथरी रहा, उहो छिनकाटू पेशाब कइके रच देहे है। अब का करी मम्मी, हमार कोनो गलती नाहीं है। सोई जाइत है तो हमें पता नाहीं चलत। कथरिया सोच के पेशवा नाहीं करीत। हमें लागत है बाथरूम में खड़ा है, बस वही चक्कर में यहाँ कथरिया कइ दीत है। सोई जातियो जीजी, कानी का तब से झिन भरे गेदहरक पीछे पड़ी हैं ई दुनो जनी। 11 बजत है, अब जो कहूँ बूढ़क काने तरे आवाज पहुँचा तो तुरंते गरियाव शुरू करिहैं। चुपाई मार के सो। इनके देखो दादा, अबहीं है बतुआत रही, तुरंते सोइउ गई। जाओ जीजी, हमरे जीजी बड़ी कमाल के मनई हई। अच्छा, अब तुहू सोई जाओ। हमरे तो ओंघइये नाहीं लागत बा ललका जीजी, का करी? आज सबेरवे बजवा महिया बतावत रहा, 24 घंटा में आन्ही पानी तूफान आवे वाला है। सोचित है सोई जाई, कहूँ बहिया बूढ़ा आई जाए, तब का करब, बहिन जाबे हमार जीजी। अरे बहिनी, मारे गर्मी के हुअत है, बरस जाए तो नीके है, तुरंते थोरो बहिया बूढ़ा आई जाए। ये बजवा वाले नास काटे थोर रहत है, ढेर बतावत है, उड़े चिरई उड़ावत है अंडा। हाँ ललका जीजी, ऐसे एक दाई खबर आए रही कि पूरी दुनिया में हल्ला परलय होई जाए, केउ ना बचे। हमरे बप्पा बेचारू डर के मारे हमरे बहिनिया के बियाहवे नाहीं किहे। कहिन एक लड़िया खर्चा कइके बियाह गवन कइ दी, और केउ बचबे ना करे तो कौन फायदा? हाँ बहिनी, ई खबरिया तो हमहू सुने रहेन। उहे तो कहित हन तुहसे कि एन्हन उछिन काटे झूठ बोलत हैं। चुपाई मार के सोई जा, कुछ नाहीं हुए। देखो बड़की जीजी केस घर घर करत हई। ठीक है ललका जीजी, जब तू इतने विश्वास से कहत हऊ तो सोई जाइत है। जाओ हमार बहिनी, अबहीं तक एक्के जनी घर घर करत रही, यहू भतार काटो घरर घरर करे लागी। यही मेर के खर्राटा तो मर्दे नाहीं भरते। कौनो विधि सोई बहिनी, नाहीं इनके दुनो जनी के मारे तो ओंघई ना आए। अरे उठ रे मोटकी, उठ जा, ए ललकी, ए झिनकी, उठ जा बहिनी, उठ जा तीनों जनी। अरे दादा, कौनो मिला उठत नाहीं है ददई, कानी कौन मेर सोवत ही एन्हन, कौनो चीज पता नाहीं चलत एन्हन का। का माई तू परेशान भए हो? मरे दियो तीनों जनी कहिया तू छुट्टी पइबू। तू तो चुपाई मारे रहो बच्ची, भले हम अपने पतोहियन कहिया गरियाइत बोलित है, लेकिन ई नाहीं है कि इन्हन का मोहाइत नाहीं। इन्हें सब कहिया कुछ होइ जाए तो हमार घरा बर्बाद होइ जाए। उठ जा छोटकी भौजी, मझिलकी भौजी, उठतियो काहे नाहीं? का भय बच्ची, का भय? का मार गोहार लगाए हऊ? तोरे माई बिटिया सुख से सोइहो नाहीं देतिउ। अरे भागो जल्दी भौजी, नाहीं हमेशा के लिए सोई जाबू। बहिया बूढ़ा आ है, पूरे गाँव के मनई अपन घर द्वार छोड़ के भाग लिहे, तोरे तीनों जनी के अँखिए नाहीं खुलत है। मने यह रकम का आन्ही बयार चलत है, तबो तोरे तीनों जनी के आँख नाहीं खुलत बा। देखियो ललका जीजी, हम का कहे रहेन तूसे, तू हमरे बतिया के विश्वासो नाहीं किहू रहा। एका मोटकनी कहिया उठाओ के जनी तो और कुंभकर्ण भय बाय। बड़की जीजी, ए बड़की जीजी, मोटकनो भैंसियो उठो जल्दी। झिनका भतार काटो, तोहार इतनी हिम्मत, तू हमें मोटकनो भैंसियो कहि के गोहरावत रहिउ। अब का करी बड़की जीजी, मजबूर रहेन। कब्बे से बड़की जीजी, बड़की जीजी कहत रहेन, तू उठते नाहीं रहिउ। जब मोटकनो भैंसियो कहेन तो टन्न से उठी गइउ। मने तोहरे अकिल बुद्धि है कि नाहीं? केउ सोत रहे तो ओकरे काने के लगे आइके चिल्लाए के चाही, जौने पर्दवे फाटी जाए। अरे हमार जीजी, सोयू बादी महिया पहिले आपन जियरा बचाओ दादा, पानी तूफान आवे वाला है हमार जीजी, सब आपन घर द्वार छोड़ छोड़ भाग लेहे है, चलो अपने सब भागी। मोटकनो भैंसियो, ये सोत ही लागत है जैसे मरी गईन। उठो जल्दी हो, एका छगनो कहिया उठाओ, यहो नास काटा तुहीं क परा है, एकदम बेसुध होई के सोवत है, होश चेत नाहीं है यहू के। उठ रे छगनो, उठ भैया, तूफान आवे वाला है, चल भागा जाए ऐसे। का भय बड़की अम्मा, का भय? हम पेशाब नाहीं किहे है, देखो हमार पैंट नाहीं गील है। करे ठो पेशाब नाहीं किहे है, चलो भागो ऐसे जल्दी, बूढ़ा बहिया आवे वाला है। चलो हमार बड़की जीजी, चलो जल्दी भागा जाए। मने ऐसे कैसे भाग ली? कुछ खाए पिए खरती ले ली, पेटी बक्सा उठाए ली, कुल ऐसे छोड़ के भाग चली जोने कि और आइके उठाए ले जाए। अरे हमार जीजी, पहिले जियरा बचाइब जरूरी है, पेटी बक्सा क मारो गोली, जब केहू बचबे नाहीं करे तो के पेटी बक्सा ले जाए? अरे अच्छा तो खाए पिए खरती तो ले ली, भूखियो लाग है हमरे, जब बहिया बूढ़ा से बची जाबे तो भूखिए के मारे मर जाब। भौजी, जब खबवा लिए जातिन है तो तनका सैगरे लइ लिहूँ, अबे हमार गेदहनो भुखाए जइहैं। चलो हो ललका जीजी, अपने सब भागी, बड़की जीजी तो मोट टाट हईं, इनके तो आन्ही तूफान कुछ न बिगाड़ पाए, हमरे सब तो एक्के झोंका म बहि बिलाई जाब। जब तक एनहन कुल बतुआत हईं तब तक जाई बहिनी आपन कुछ सर सामान लेहे आई। हट रे करेठवा अगवा से। चलो ललका जीजी, चला जाए अपने सब, ये मोटकनो भैंसियो केहू क बात नाहीं सुनती। नाहीं हो झिनका, हम जीजी कहिया अकेले छोड़ के नाहीं जाबे, गए ही लावे सामनो तो लइके आवे दियो तब चला जाए। जब बड़की जिज्जी गइन ही तो हमहू जाइत है अपन चीज गहना उठाए लाइब, जो कुछ ना बचे तो उहे कुल बेच के खाए पिए कामे आई। यह देखो, ओकर मोटकनी के देख के इहो भतार काटी गए। चलो अम्मा, भागा जाए, हम आई गेन। अब खड़ी होइके सब जनी ताको ना ददई, भागो जल्दी, नहीं मर जाबू, हमहू कहीं अपने सथवे लई बितबू। अरे पिया हमारे काहिल होई गे, जलहर भवा छजनवा। आ माघ नक्षत्र घेर के बरसे, चुए सारा मकनवा, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सीवनवा होई गे नाय। ओ मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सीवनवा होई गे नाय। करे ठऊ छिन काटू तुहें भगवती माई बटोरे, पूरा गांव बूड़ गे, पता नाई के बचा है के नाई। आ इन्हें उछिन काटू का गौ नहीं सूझत है, चुपाई मार के बैठा रहो। सार नहीं के फेंक दिया, उठाए के बह जाबो। जितना तमाकू गुटखा धरे रहन कुल बह गए हुए, कुछ नहीं बचाए पाएन। आ ये सार बगली बैठा गाना गावत है। अरे बड़के भैया, तू चिंता ना करो, हम चुनौटिया उठाए लाए हैं। जो बच जावा जाए तो हफ्ता 10 दिन पार हुई जाई। करे मंगरुआ उछिन काटा, कौनो राशन पानी तू नाई लाए पायो है, जो बची जाबो तो यह तमकुइया खाए पार होई जाए, यही से पेटवा भरे। का करी काकी, जल्दी जल्दी महिया जौन सुझान तौन उठाए लायन। तमकुइया पैजमवे महिया खोसे रही थे, यही नाते याद रहा। करे मोटकी ललकी, तोहन कहिया ये बक्सा और सिलेंडर मिला रहा लावे कहिया? एको बोरा चाउर पिसान नाई लाए पावत गयू है, ये बक्सा और सिलेंडर खात जाबू? मने कुल जिम्मेदारी हमरे सबका है, तुहे सबका कौनो सामान नाई लावे चाहत रहा। महतारी बिटिया ऐसे चली आयु है, हम तो अपना खाए भरे कहिया दुई जून के रोटियो रखे हैं। का भौजी, हम यार बोलत है, हम नाई लाए हैं, यह देखो भैया के साइकिलिया उठाए लाए, नाई बही गए हुअत। बड़ा नीक कहे रहू फुलगेना बहिनी, जौन चार मिला का ओकरे बुआ घरे भेज दे रहू, नाई और रो रो नरक होई जाते। कुल भूसा पैरा बही गए हुए, कुछ न बचा हुए। जाओ दयू, या तो बरसते नाई रहो, बरसे तो बहिया बूड़ा ले आयो। अरे झिनका बहिनी, यही नाते तो कही थे कि भगवान के घरे दिया रहे अंधियर नाई। सब मारे गर्मी के परेशान रहा, बूड़ो उतिराओ बढ़िया से, कुल चिक्कन होई गए, एकदम हरियरी है। अरे हमार बहिनी, तोहे सब तो एतनो बचाए लायो, हम तो कुछ न लाए पाएन, कुल बही गए। वही दुआरो भैंसिया बान्ही रही, खोल दिए, वही तो वो बेचारी चली आए हुअत, वहू भुलाई गएन। अरे चमेली, तू चिंता काहे किहे हयू? तू बच गयू, सामान के का है, सामान तो आइन जाई। बड़े जने चाहे जितना संकट में रहे, लेकिन मेहराए वाली आदत इनके नाई छूटी। अरे बड़की जीजी, पनिया बढ़ते जात है, हमार परनवा चुरकी अब जाए के अटका है। अब का होए हमार जीजी, अबहीं तो हम अपने छगनो बियाहो नाई कर पाएन। तू तो कहो अपने कुल गदहरन का निपटाए दे हूँ, हमहू ललका जीजी तो पतोहे के सुख पइबे न करब। मोटकनो भैंसियो इतना दिन से कहत रहन कि काली माई करहिया चढ़ाए दियो, लेकिन हमार बतिया नाई सुनती हो, भोगो। कहो बूढ़ा, तू तो कुल हमरे न ऊपर लगाए दिहू, मने करहिया नाई चढ़ावा गए, यही नाते बहिया बूढ़ा आए है। चिंता ना करो काकी, अब वहीं ऊपर चल के लपसी घोरियो, यहाँ के काम तो खत्म भय है, अब हरिये वाला बाकी है। मोटका तनका चमेलिया कहिया कस के पकड़ लिहू, पातर पोखर है, एको झोंका आए तो बह जाए बेचारी। चुपाई मार के जहाँ लटका हो लटका रहो, नाई है बक्सवा फेंक के मारे मुड़वा फूट जाए। अपने मेहरारू फिकिर नाई है, चमेलिया चिंता मरा जात है। मेहरारू कौन फिकर करी मोटकनो, जानी था कौनो बाढ़ तूफान तोहार कुछ न बिगाड़ पाई, यही नाते हमहू निश्चिंत हयन। अंगनू भैया, ए अंगनू भैया, ई के हुए हो मंगरू, ई के बोलत है? लागत है प्रधनवा सार हुए। अरे बाबू, तनका यहरिया ताको, हम होई प्रधान। तू प्रधनऊ सार हुआ काव करत हो, कहाँ पिछड़ा रहे हो? अरे अंगनू बाबू, कुछ फेंको भैवा, हमहू खींच लेत्यो, ऊपर आई जाइत। चिंकी के बप्पा, इन्हें उछिन काटू का ऊपर खींचे जरूरत नहीं है, यही नास काटे जाति कुल भय है। अरे मोटका भौजी, एह मेर ना बोलो, हम काव कई दिहन है? मने मान के पैसा कौड़ी आवत है बोरा भर भर, ये उछिन काटू गाँव के राह बाट नहीं सही करवाए पाए, नहरियम पाइप पाइप डरवाए दिहे होते, कुल पानी बह के चला जाते, का करे इतनी दुर्दशा हुअत? अरे भौजी, हम प्रधानी के पैसा में से एक चवन्नी नाई रखित, जौन आवत है कुल तुहरेन सब महिया खर्च हुअत है। अब सबका लैट्रिन फैट्रिन देवायन, गाँव भरे में केतना गड़हा गुड़ही रहा कुल पटवायन, अपना तो अबहियो साइकिलिए से चलित है। अउ जौन अपने बेटउआ कहिया अमरीका भेजे है पढ़े खरती, उ पैसवा कहाँ से आए है? के तोहरे कमवैया बैठा है? ज्यादा सिखाओ ना तू हमें। अब कहो प्रधान, कलिया भुलौना के मेहररुआ मिली रही, कहत रही प्रधान हमार लैट्रिनिया खाए गई। खाली वही के नाई, बड़े जने गाँव भरे के लैट्रिनिया खाए ले हैं उछिन काटू, इनके तनको शर्म नाई है। अरे ललका भौजी, तनका फरियाए के बोलो, यही मेर ना बोलो कि लैट्रिन खाए ले है, नाई सब काव सोचे। हाँ सरऊ, पैसवा खाए ले हो। जौन किहन ओका तो तोहरे सब भुलाए गयो, और लैट्रिन महिया थोरे पैसा काव धइ लिहन ओका गिनावत हो तोहरे सब, तोहरे सबका यही मेर के करे के चाही। अरे जीजी, नीचवा तो बाढ़ आइन है, ऊपरों से लागत है भगवान बरसे वाला है। अब का होए हमार जीजी? अब का बताई ललका बहिनी की का होए, जौन भगवान चाहिए उहे होए। बड़की जीजी, मरे से पहले हमरे कमेंट करे वाले भैया बहिनी लोग के नउआ तो ले लियो। तनिका मोबाइलिया निकारो हो चमेली बहिनी। हमरे मोबाइल नाई है जीजी। ला रे ललकी, तै निकार। यह देखो बड़की जीजी, अमरजीत सिंह भैया के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो है। अमरजीत सिंह भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। खुशबू सिंह बहिनी लिखा थी नाइस। खुशबू सिंह बहिनी, आपो के बहुत बहुत धन्यवाद। और हमरे मालती देवी बहिनी कमेंट किहे हैं, बहुत अच्छा लग रहा है। मालती देवी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद। और हमरे एक जने भैया निखिल गौड़ कमेंट किहे हैं, हमारा भी नाम ले लो मोटकनो भैंसियो। तो निखिल गौड़ भैया, आपो के नाम हम ले लिहे हैं। राहुल गेमर भैया कमेंट किहे हैं, मस्त वीडियो। राहुल भैया, आपो के बहुत बहुत धन्यवाद। सुमन केसरवानी बहिनी कमेंट किहे हैं, वेरी नाइस वीडियो। सुमन केसरवानी बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद कि आप इतना नीक कमेंट किहू। शिव कुमार चौरसिया भैया के कमेंट आए है, वेरी नाइस। शिव कुमार चौरसिया भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। और अंत में हमरे पूरे टीम के तरफ से आप सब भैया बहिनी लोग के बहुत बहुत धन्यवाद।